मैं हूँ बेल्हा देवी मंदिर और अब दोपहर का वक्त है। दोस्तों, आपको बेल्हा देवी मंदिर से यह सीधी तस्वीरें दिखाते हुए आपका अपना यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर वीडियो आप देख पा रहे हैं। बेल्हा देवी मंदिर भयवा हरे, तो आप सब कमेंट जरूर करें वीडियो देखे के बाद। और बेल्हा देवी मंदिर प्रतापगढ़ के आन बान शान भयवा, सई तट पर ई मंदिर है, सई नदी किनारे। और यह नदी देख सकत हैं, बहुत दूर दूर से भक्त आवत हैं भैया बेल्हा माई में दर्शन करे बिना। और आप सबका हर तस्वीर दिखावत हैं हम चैनल के माध्यम से, यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर। सई तट देखें, सई नदी, सई माता कहा जात है और भगवान श्री रामचंद्र जी का जहाँ से नाता है। तो आप देख रहे हैं लगातार आपको तस्वीरें यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर दिखाते हुए। और भक्त यहाँ पर अब भी आपको काफ़ी मात्रा में दिखाई देंगे। तो कभो कभो हम भुलाई के बोले लागित भयवा खड़ी बोली, समझत हैं। तो देखत हैं भक्तन के अपार भीड़ अबो है, जौन कि हम दोपहरे से पहुँचा है 2 बजे। और देखा अपन मन्नत के अनुसार लोग चुनरी हियाँ बाँधत हैं, माई क चढ़ावत हैं। और यह इतना नाही, सोमवार के और सोम के हियाँ बहुत बड़ा मेला लागत है भयवा हरे। जय माता रानी। और बहुत दूर दूर से भक्त आवत हैं माता रानी के दर्शन करे बिना। आपो सब आए होब्या तो वीडियो के माध्यम से हमका पता चले, जब आप सब कमेंट करब्या और वीडियो को शेयर करब्या डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का। अब हियाँ कुल तो मेला लागत है, जैसे मनई पूड़ी उड़ी चढ़ावे के माने रहत हैं, मनौती पूरी हो जाए तो माई पूड़ी चढ़ाओ। वही तरह जगह जगह आप देख सकत हैं पूड़ी बनत है, पूड़ी छानी जाती है, कचौड़ी छानी जाती है, कहूँ सब्जी बनती है। देखत हैं ना आप, हर जगह मेला में आपका दिखाई दे, कहूँ पूड़ी बनती है, कहूँ सब्जी बनती है। मेला प्रांगण में बहुत दूर दूर तक, समझत हा? तो आप सब देख सकत हा, पूड़ी छनत है, सब्जी बनत है। जैसे जैसे मनई आपन मानता माने रहत हैं, मनौती माने रहत हैं, वही हिसाब से आस्था के अनुसार भक्त आवत हैं, हियाँ पूड़ी चढ़ावत हैं माता रानी के दरबार में। मुंडन करावत हैं केतना जने, जे माने रहत हैं कि जौन अटे माता रानी हमका सक्सेस लड़किया होइ जाए, गदेला होइ जाए, तो पूड़ी चढ़उबे या और कौनो तरह से मनौती मनई माने रहत हैं, तो आवत हैं बेल्हा देवी माई में, जौन अटे बेल्हा देवी में पूड़ी चढ़ावे। तो आप सब देख सकत हैं, जगह जगह पूड़ी बनती है, सब्जी बनती है। और वीडियो का आप यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर देख सकत हैं, बेल्हा देवी से सीधी। तो यहाँ देखें, सब्जी वब्जी बनता है, पूड़ी बनता है। तो आप सब से निवेदन है कि वीडियो देखे के बाद यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले सब्सक्राइब करें, वीडियो को शेयर करत जाए। आप सबसे मिला जाए फिर से अगली वीडियो में। आप सब भैयन का यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले देखे सुने बिना, कमेंट, लाइक, फॉलो करे बिना बहुत बहुत धन्यवाद। बेल्हा देवी मंदिर से ये वीडियो हम आपका दिखावत रहे हैं। और आपन आपन जे अब कभो हियाँ आया है माता रानी के दरबार में, वो जरूर कमेंट करे और चैनल का सब्सक्राइब करे जाए भयवा हरे, ठीक है। और आप सबके नाम पे एक घंटा हम फिर से बजाई देते हैं, ई आप सब भैयन बिना। जय माता रानी, जय माता रानी। ठीक बा, तो आपो सबके नाम से हम घंटी यहाँ बजाए दे, एक घंटा माता रानी के दरबार में आपो सबका हाजिरी लग गा है। तो बेल्हा देवी मंदिर से सीधी तस्वीर आप सबका हम दिखावत रहे। आप सब भैयन का बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय माता दी।